असो लगनिया भर तो बड़े कपड़ा से कमाए होबे बहिनी, गोलियाई पिराए 10-20 हजार। अरे हमहू कहते बहिनी कि हमहू तनी कपड़वा सिए के सिखाए देते, तो अरे हमहू तनी दो चार पैसा मनई रहती, घर से हथियारे बैठा रहली, कोनो कार धार रहत नहीं, तो एक आध कपड़वे लत्ता केहू के सीत फाड़ी तो 10-20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया मिलबे करे। तो सिखाए दे बहिनी हमहू के, काहे ऐसन अत्याचार करत हो? अकेले अकेले सीख के आ पूरा मोहल्ला कपड़ा अकेले सी डारत हो, आ पैसा कुल अपने नैहरे भेज देत हो। अब एको दखिनहा ऐसन नैहरे और ससुरारी बात ना करा करो। अरे मेहनत करी थन तो पैसा पाई था, और चाहे नैहरे भेजी चाहे अपने लगे धरी, कौन फर्क पड़त है? माई दादा जब अकेले है तो का करी, वनहु लोग के देखे पड़त है। अरे ठीक है बहिनी, देखो सुनो, हम कहा कही थन माई दादा कैसे सब भाई देख चाही, देखे सुने चाही सबके। अच्छा ललका, सही सही बताओ बहिनी, हम सिखाइबो कपड़वा सिए कि नाही? अब भागो जिज्जी, तू हुआ क्यों? आ कपड़वा काहे नहीं सिखाई? लेकिन यह है जिज्जी, आँख दीदा कमजोर हुआ था, सुई फार उठावा दिन भर, सियत फारत तो आँख कमजोर नहीं हुई। अरे बात तो सही है कही बहिनी, लेकिन का करबू, अब उतना तो करही पड़ी ना। कहा बहिनी, ई ब्लाउजिया हमार केकरे नाप का सी दिहो? तुहे का हम साध वाध नहीं दिहे रहन का सिए फारे के, कि ऐसन सी दिहो कि हमरे देहिया चढ़ते नहीं है? अरे देखी कैसा नहीं तोहरे देहिया चढ़त बा। अरे तुम मनइये हो कि शैतान हो? इतना बढ़िया नाप जोप के फिटिंग बनाए दिहन, कैसे नहीं चढ़त है? तो का हम झूठे कहत हई? इतना घर में भागा भागा तोहरे घरे दौड़त आ बाटी, झूठे लई गया है कि हमरे देहिया नहीं चढ़त। मने नाप सोच के इतना बढ़िया ब्लाउज दे के गए रहन, इतना बढ़िया सी दिहे होते, नाप नाप के फिटिंग आ जात। कहूँ बहिया ढील है, कहूँ बेल्टवा ढील है, वो बेल्टहवा नहीं बनाई, सबसे बड़ी दिक्कत तो यह कह दी। देखो जिज्जी, बेल्टहवा सेल्टहवा हमरे नहीं बनावे, जौन जितना ढंग रहा वैसे बनाए दे। हमारे घर तो पैसा दियो नहीं ना दियो। वो बाबा परे राम, ऐसन टेलर से किया सीखे जाई? सिए के बाद चार ठो बात पाओ, पैसा अलगे ना मिले। मेहनतियो करो, धगवो लगाओ, टाइमो बेकार करो, पैसा ना मिले। नहीं दादा, ऐसन टेलर ही नहीं करे खाए। हाय लई जाए के आ तोड़ फाड़ के फिर से फिटिंग बनाए दे, मैं पकड़ के तोहार हम झोटवाई ही, तोहार ब्लाउजिया बनाए दे, झोटवाई तोहार हम, इहो ना जाने रहे हो। इतना महंगा साड़ी खरीदे, बेकार कह के धर डारी। आ सधवा हमार दे देती तो नीके रहत, हमरे पहिने के नाई है। दो ब्लाउज है, अदल बदल, अदल बदल, 15 दिन से पहिने थन, कहन एक ठो और सिया ले, तीन धोती, तीन ब्लाउज है ये, 6 महीना चल गए, लेकिन मारी तो हमार सत्यानाश कर डारी धोती ब्लाउज के एक ठो। इतना लड़ झगड़ के मर्दे से पैसा मांगो तो ब्लाउज धोती मिलत है, ब्लाउज लगे बेकार कर रहे। जतो ना बना तो तोहार हम मेहमानियों ना छोड़बी हो जाते हो। अरे जिज्जी, बन जाई, तनी भर छोटे घटी बढ़ी तो भा है, अब हम तोड़ फाड़ के फिर से नीक के फिटिंग के बना दे, और सधवा रहे दे, नहीं तो कैसे नापब साधब। हाँ, तो एक का बात सुन ले कान खोल के, जो तो हमार ब्लाउज ना बना बढ़िया से, तो हम बजाओ पुलिस केस कह देबी, हम ना जाने रहे हो। कोनो इतना मामूली बात नहीं है, 19,000 के धोती लिए हम। हम जाए थन अपने घरे, हमार गधेरे रुआवत होई है, जाए उन्हन का भात दाल दई दी खाई, अब इनको स्कूल से पढ़ पढ़ के आए हैं, घाम में बेचारे भुखाने हुई हैं। जाए थन, भुलाए ना, बिहान में हमारे फिर आने। कहो जिज्जी, टेलराइपन करे में इतना मगजमारी है, कपड़वा सियो, धगवा लगावे में रहती, ओकर ऊपर से चार ठो बतिया सुनाई मिलत है। अरे तब का बहिनी, कौनो काम नीक बेकार थोड़ो ना होत है ऐसे, कि तो चट मंगनी पट होई है। अरे तनी भर देखा तो, धगवे हुए, इंची टेपवे हुए, भुलाई हुए, या इंची टेपवा छोट बड़ा रहा हुए, तनी भर घट बढ़ के देखा तो कितना बात सुनाएंगे, ऐसा लागत है जैसे हम खरीद लिए रही। आ जिज्जी लोग, आप लोग ऐसा कॉमेडी वाला वीडियो देखे खातिर हमारे चैनल का सब्सक्राइब करा जाए, वीडियो लाइक करा जाए और वीडियो का शेयर करे तो बिल्कुल ना भुलावल जाए। देखा तो ब्लाउजिया सियो, चार ठो बतिया सुनो, ऊपर से पैसा ना दे दे। ऐसन टेलराइपन सीखे बेकार है। हम चली थोड़ा ब्यूटी पार्लर सीख लेबे, टेलराइपन ऐसे नहीं करब। ए बहिनी दखिनहा, ए ब्यूटी पार्लर सीखबे, हमहू के लियाई देहो। अब मशीन वशीन सिलाई उलाई छोड़ो दादा, आँख दीदा अलगे बेकार होत है और पैसा कौड़ी ऊपर से नहीं मिलत है। चलो हमहू दोनों जनी मिलजुल के फिर से ब्यूटी पार्लर के दुकान खोला जाए। लेकिन जिज्जी, पार्लर में कम से कम 18-20 हजार पैसा लागे, उतना धरे ही हो। अब भागो भली भाई, असो लगनिया भर सिए ब्लाउजिया, लेकिन कुल ऐसे वैसे मेहरारू मिल गई कि का बताई, कोनो पैसा में नहीं दे, कोनो हम कहा जान बूझ के कुल कहा हो कि हमार बटनिया नहीं टेढ़ होई गया, हमार ब्लाउजिया टेढ़ होई गया, ऐसे कुल पैसा में नहीं दे। लेकिन तब वो वही 10-20 हजार मिला के तो चलो ब्यूटी पार्लर खोल जाए। आ जिज्जी लोग, वीडियो देखे खातिर हमारा आप लोग का बहुत बहुत धन्यवाद। हमहू ललका जाई थन आज से ब्यूटी पार्लर के दुकान खोले, सिलाई उलाई छोड़ दिया जाए, हम नहीं करल जाए। सिलाइयो करो और चार ठो बतियो सुनो। अरे अपने घरे जाए गरिया तो होई है, इहो ना सोचे रहे हो। हाँ हो दीदी, एक ब्लाउज सिए में कम से कम दोपहर भर टाइम लग जाला। और देखा तो यह तो यह इतना बात है, रहीम कितना गरिया है, अपने घर कितना गरिया है, और ऐसन काम बेकार है दादा, जौन गारी सुने से बढ़िया हमन का पार्लर अबे नीक रही।